पतोहिया उठि के पहिले सासू अम्मा से पूछती हैं कि चाह बनी कि जौन है कि पराठा बनी नाश्ता मइहाँ कि कुछ और बनी। पता है तुमका, पूछा पछावा जरूरी नहीं समझा, अपने आपै चाह पराठा बनावे लागी। त सासू अम्मा, चाह पराठा त बनत है नाश्ता मइहाँ। चुप, बिल्कुल चुप। तू छोटी है ना, त छोटी बनि के रहो, ज्यादा जबान चलावे चपर चपर जरूरत नहीं ना। अब बड़की पतोहिया तोय, तोहार घूंघट पीछे काहे का है, हैं? आधा मुंह बंद नहीं कर सकती, थुथुन देखावत बड़ा नीक लागत है। अरे सासू अम्मा, अब हम बड़ी चढ़ी आही ना, तने दिन से तो मुंह मूंदत आई थी, अब आई गई मंझिला त अब जौन है कि मुंदती, अब घर मा को हइये है हमसे बड़ा जौन है कि, तो जौन है ससुर जी तो चले गए खेते तो कहीं के आगे मुंह मूंदी। ये सोटा दिया क्या? यहाँ मारब सोटा मुँह पे, यहाँ ज्यादा जबान चलइहो चपर चपर ता। नहीं, जतना कही वतना करा करो, आ जौन कही वह करा करो। ससुर चले गए खेते, सास तो थोड़े मरि गई, सास घर मा बैठी, कैदे से रहा करा हमरे आगे, समझ गई? ठीक है सासू अम्मा, ठीक है, मारियो ना सासू अम्मा। हाँ सासू अम्मा, माफ कर दियो, बड़कई जेठानी कही माफ कर दियो। अच्छा सासू अम्मा, चाह पराठा अब ना बनाउब, बताओ का बनाई दई? जाए के बढ़िया जौन है सेवई बनाओ, आ पूड़ी बनाओ, आज नाश्ता में यही बनी। आ सासू अम्मा, यही लागे नाश्ता बताए रही तो दुपहरिया का खाना बता दियो, का बनी दुपहरिया मइहाँ? दुपहरिया मइहाँ बनाई लिहो जौन है कि कढ़ी आ चावल बनाई लिहो, बस, और कुछ बनावे के जरूरत नहीं बिना हमसे पूछे पछोरे। सासू अम्मा, हमार चाह पिए बिना मूड़ पिराए लागत, हमार चाह पिए का मन रहा। का कहे? चाह पिए का मन रहा? बताई यह सोटा, हियाँ मनवन कुछ नहीं चलत हमरे घर मा। जतना हम कही तो उतना खाए पिए के परत, चाहे मन हुए और चाहे ना हुए। अपने मन मर्जी कौ नहीं खा सकत। हियाँ हमार मनसवा तो खा नहीं सकत अपने मन मर्जी का। तुम तो पतोहा आहिउ, हमार बेटवा तो खाए नहीं सकत हमरे मन मर्जी का। तुम तो पतोहा आहिउ, जतना हम कही जौनी तना हम कही जौनी तना रहे के परी हियाँ, जौनी तना हम कही जौनी तना चलो, जौनी तना हम कही जौनी तना पहिरो ओढ़ो। अब आज के बाद थूथुन जौन देखावे आयो ना, इका तनी घूंघट नीचे करके आवा करा हमरे सामने। ठीक है सासू अम्मा, अच्छा ना पीबे चाह, जाई सासू अम्मा बनाई जाए सेवई पराठा। हाँ, जा जल्दी से बनाए के लाओ, हाली से 20 मिनट के अंदर अंदर बन जाए चाहिए। एक जनी फटाफट पराठा सेक लियो, एक जनी फटाफट सेवई बनाई लियो। ज्यादा लेट लगी तो यहाँ मुंगरी लेके आउबे रसोइया मा। चलो छोटकी बनाई ले, चले जल्दी जल्दी। बजा तो नहीं तुमका अलग से इनविटेशन दिए का पारी। नानी होरी, आपन राज चलावे चली आपन ही। हम कमला देवी आइन, कमला देवी, आपन राज चलउबे ई घर मा, हमार घर दुआर आए बनावा। ई पतवाहन का राज थोड़े चले दिया बा। ये बुढ़िया तो और बता भला, चाह पिए का मन है, चाह नहीं पिए दियात है, बिना चाह पिए हमार मूड़ पिराए लागत। का करिहा फिर जेठानी जी, घर मा जब उन्हीं का शासन है, उन्हीं का चली आवा है, तो फिर का कर सके था। दूसरी बात, ना ससुर जी बोले कुछ, ना तो हमरे पंचन के दोनों जन के मनसेधू कुछ बोले। और जब मनसवई डेरात है, ससुर जी डेरात है, तो फिर सास तो आपन चलउबे करिहैं। Mummy, mummy. का या बिटिया? मम्मी, चाय पराठा खावे। ए बिटिया, चाय ना बनी आजू, अपनी दादी से पूछी आओ जाए, बिना दादी से पूछे परमसीन के चाय नहीं बन सकती घर मा। चाय पराठा नहीं, अबे सेवई पूड़ी बनत है, तउन खाए लिहा। हम ना खावे सेवई पूड़ी, हमका चाय पराठा चाहिए, चाय पराठा। ए चाची, तुम बनाई दिया ना हमारी खातिन चाय पराठा। अरे बिटिया, यहाँ चली जा, हम नहीं बनाई सकी थे। तुम्हारी दादी मना करी नहीं है चाय पराठा बनावे का, आज चाय ना बनी घर मा। जौन वे कहती सबेरे वही तो बनत है। जाओ यहाँ से, अपनी दादी से पूछ लिया जाए, अगर वे कही है तो तुम्हारी खातिन एक कुल्ला चाह बनाए दीन जाए। लड़िकन खातिन बच्ची मंझिला मना करी है, लड़िकन खातिन थोड़े हामी कारी भरी है। हम जाई जा दादी से पूछाई। का रे, 20 मिनट में कहे ना सेवई पूड़ी बनी जाए के चाही, त दुई जनी हियाँ चूल्हे में मूड़ गाड़े बैठी हैं। दादी, ए दादी, दादी हो। का रे बेटी, का आए? दादी, हमका चाय पराठा खाए का। चाय पराठा न बनी, सेवई पराठा बने जाए रही, वहीं खाई लियो, खाए के स्कूले जाओ। ए सासू अम्मा, बनाई लिया दियो ना, हमार बिटिया बिना चाय पराठा खाए वही का पेट नहीं भरत, स्कूले नहीं जात है। तुम्हार जबान चली घूंघटे से नीचे से, आए? बताई अबे तुम कहा? फटाफट नाश्ता तैयार करके बाहर लेके आओ, हम बैठी हैं, राम बराइन बैठी हैं, दुई जनी हैं, फटाफट ले आओ। हे सासू अम्मा, बहरवा चला, हम पंचे लइके आई थे, 2 मिनट में बस बनी गए, सेवई बनी गए, बस ये पूड़ी निखारे का है। हे बड़कई जेठानी जी, चुपे बनाई ना दई, सासू मम्मी तो चली गई, चुप्पे बनाई दई, का नाम है, बिटिया खातिन एक दुइ ठैया पराठा सेंक दई, चुप्पे चाय बनाई दई। अरे नहीं बच्ची, चोराए के काम ना करियो, घर मा बवाल होइ जाई। जनतू नहीं ना सास कइहाँ, हम तो झेले परी हैं इनका 8-10 साल से। हाँ, जाने बवाल खड़ा कर दिहैं, आ ससुर मनसेधू कइहाँ सबसे पिटवइहैं, जाने कि नहीं? मनसवा अबे मरबो करिहैं, बवाल खड़ा कर दिहैं, बूढ़े के सब सुनत ही। अपना ना हाथ लगइहैं, लेकिन मनसवन का सिखा भरे के पिटवाई दिहैं अच्छे से, नहीं तो ज्यादा मनमानी न करो, इनका रोवे दियो। बिटिया हो रोवा ना, 5 रुपया दे दिया बेटा, स्कूल में चिज्जी लेके खाई लिहा जाए। ओए, ओए, अम्मा, अम्मा, 5 रुपया दई, आज तो हम चिज्जी खाबे, ओए, ओए। हाँ? बिटिया खुश होई गई, देख लिहा जेठानी जी। भाभी, ए भाभी जी। हाँ, का है देवर राजा, बताओ। अरे भाभी, काहे इतने गुस्से में बोल रही हो? का बनायो? अरे भैया, का बनउबे? जौन तुम्हरी महतारी कहिहैं वह तो बनी घर मा, कि अपने मन मर्जी का खा पी सकत है। सेवई पूड़ी बनवाए रही, चाहे पराठा सेवई खाई लियो, चाहे सेवई पूड़ी खाई लियो। ओ भाभी, अरे यार, मेरा तो चाय पीने का मन था। अरे भैया, देवर राजा, तुमहू जौन बतावत ह के, हमहू पंचन का मरवइहो का? अपनी महतारी से पूछिया, उनके मन मर्जी के बिना खावा पिया जात ही घर मा? शासन तो उन्हीं का चलत है ना भैया। अच्छा, अच्छा, कोई बात नहीं ना। अम्मा कही रही तो अच्छी बात है भाई, अम्मा घर के पुरखा मालिक आही, जौन कही रही अच्छी बात है ना। अच्छा, सेवई या पूड़ी बन रही तो वही दे दियो नाश्ता में, नाश्ता कर ली फिर। हाँ, हाँ, देवर बबुआ, अब मिल जाई सेवई पूड़ी। अरे देवर बबुआ, तुम तो अबहिन जानो बम्बई चले आए रहे काली। हमार पंचन का तो रोजे काम है, रोजे झेली तो भैया। अब तुम्हार दुलहिन आई तो देखो बिचारी हुआ कैसे झेलत है। हमरी आदत परि गा धीरे धीरे, बड़कई जेठानी हमारी 10 साल से झेल रही, हम आए के आज 2-3 साल से हमहू झेल चुके ना। आ तुम्हारी अम्मा कइहाँ, अब देखो तुम्हारी दुलहिन कहीं भी झेलती हैं। अरे यार, अम्मा का बात का तुम दोनों जनी बुरा ना माना करो। और रहि गई हमारे दुलहिन वाली बात, तो वह झेल लई। अरे अम्मा थोड़ा स्ट्रिक्ट हैं, अच्छी बात है, शासन है उनका, घर मा डिसिप्लिन से लोग रहत ही, अच्छी बात है, इमा कोनो बुरा माने वाली बात नहीं ना। अगर घर के बड़े एक जना डिसिप्लिन में है तो सबको डिसिप्लिन में रहत ना। अरे भैया, इसी ना डिसिप्लिन। अब भाई तुम्हारी पढ़ी लिखी पतवा है ना तो समझ में आई जाई। हम पंचे तो चला अनपढ़ गंवारे रहन दुई जनी, नहीं अपन जौन है ज्यादा बोली पायन हवे। अब तुम भैया एमए बीए पास हो तो दुलहिन तुम्हार वही तना एमए बीए पास मिली, तो वह थोड़े ई सब कुछ सुनी झेली। अरे भाभी, जबकि जब देखी जाई, आप लाओ सेवइयाँ पूड़ी निकाल के बाहर लाओ, मुँह खाई ले, नाश्ता कर ले। जा भैया, बैठा जाए, अबे लइके आए रहे ना बे, सासू अम्मा का लइके आउबे तो तुमहू का लइके आउबे साथे। देख लिहा मंझिला, हमका तो नहीं है कि इनकी छोटकी आई तो एडजस्ट कर लई घर मा, काहे कि भैया हमहू पढ़ी लिखी ज्यादा नहीं, तुमहू पढ़ी लिखी, हम पंचे गरीबी ने घर की झेल लीन गवा, आ छोटकी आई बिचारी मान लियो पढ़ी लिखी रही, आ उनके हर चीज मा आदत परी रही हमरे पंचन की तरह, तो का वह सुनी झेली? अरे कौनो बात नहीं भाई, देवर राजा जब उनका अपने अंडर में रखिहैं और जौन है कि अपनी देवर राजा भाई अपनी अम्मा के बात मानत हैं, इनहुन तो अपने पंचन के मनसवन की तरह हैं और सबसे ज्यादा देवर राजा लाड प्यार अपनी अम्मा से करत हैं, तो अपनी अम्मा के सुनिहैं ना, दुलहिन के थोड़े सुनिहैं वतना। अरे विमलेश की महतारी, एक बार लड़की तुम देख त लिया, तुम्हारे छोटकई की तई एमए बीए पास, एकदम नंबर टॉप की लड़की, तुमका जरूर पसंद आई। अब तुम्हारे शासन में रही, हाँ, वह एकदम परिवार के डिसिप्लिन वाले घर के आए। हाँ, अब का है ना, तुम्हारे शासन में रही, टेंशन ना लियो। जैसे तुम्हार बड़की पतोहिया, मंझली पतोहिया तुम्हारे शासन में रहत, तुम्हारे अंडर में रहत, वही तना वहाँ रही। आराम से बढ़िया कर लियो शादी बियाह, आ छुट्टी, कहा तो काल देखाई दे लड़की। चलो ठीक, अच्छा, लड़की देखे कौनो जरूरत नहीं, बस बातचीत करे के जरूरत है। अगर तुम बताए रही तो हमका यकीन है, तो फिर भी एक बार देख तो लीने जाई। पतोहिया। अम्मा। अरे विमलेश, तुम्हारी खातिर एक लड़की एकदम एमए बीए पास देखी जाए रही है, ठीक है ना? अरे अम्मा, इतनी जल्दी शादी कर दिया हो हमारी? अरे विमलेश, अब शादी बियाह लायक होई गयो। अब देखो तुम्हारे बड़के भैया के 10 साल होई गई शादी हुए, तुम्हारे मंझले भैया के 3-4 साल उन्हन के होई गई। अब तुम्हारा नंबर हुआ भाई, तुमहू कर लियो, अब छुट्टी पाओ। अच्छा चलो ठीक, हमरी अम्मा जस कहिहैं हम वस करे के तैयार हन। हमरी अम्मा से बढ़ के कौन है हमरे? देख लिहा विमलेश की महतारी, यह बेटवा एकदम तुम्हारे पगावा है। जस कहिया, जस राह चलइया, वैसे ही चली। वही तना वो लड़की ले आओ बियाह के, वह वैसे ही चली। तो विमलेश काल तैयार होई जाए फिर। आओ, चले आओ, देख आए चले हमरे साथे लड़की। ठीक है अम्मा, जस कहा। देखो भाई समधिन, हम साफ बताए देत है, ई जौन जींस टॉप आप पहिने हैं, ई हमरे घर मा ना चली। हमरे घर मा घूंघट प्रथा, घूंघट का रिवाज है, अच्छे से कायदे से रहे के परी, साड़ी लुगा पहिरे के परी। का कहो आप सासू अम्मा, साड़ी लुगा पहिरे के परी? एमए बीए पास हन, साड़ी लुगा पहिरे वहिरे हमका नहीं आवत है, और ना तो हम पहिरबई। तो फिर ठीक है बहन जी, हमार तुम्हार ना बन पटी। जब अबहिने से लड़की इतना जवाब दिए रही है, तब आगे चल के का होई? हमार तुम्हार ना बन पटी, राम राम जी की। हे बिटिया, तू चुप्पे रहो, पढ़ी लिखी है तो का भवा? ससुरे मइहाँ कायदा कानून मान के रहे के परत है। अरे समधिन, आप नाराज ना हुओ, ई रिश्ता हम हाथे से थोड़े जाए द्याब। इतना अच्छा लड़िका कमासुत है, घर दुआर बना है, खेती पाती है, इतना अच्छा रिश्ता है, और जौन है कि शासन मइहाँ रहे वाला पूरा परिवार है, और डिसिप्लिन मा पूरा परिवार रहत है। इतना अच्छा रिश्ता जौन है हम हाथ से ना जाए द्याब बहिन जी। बियाह करबै तो तुम्हरे न घर मा करबै। ई का कहि रही मम्मी, जबरदस्ती बियाह कर दिया है पापा? देख लियो निका, पढ़े लिखे हो आप लोग, आप लोग ही बीत करी हमें साथे। देखो बेटा, कुछ रीति रिवाज माने के परत है, ठीक है? जहाँ ये रीति रिवाजन के बात, तो हियाँ शादी के बाद ससुराल मइहाँ कुछ रीति रिवाजें बेटा चेंज होइ जाती हैं, उनका माने के परत है। बाकी इनके घर मा कौनो कमी नहीं न बेटा, हम सब पता लगाई लीना है। अच्छी खेती पाती, अच्छा रहन सहन, अच्छा घर दुआर है, अच्छा कमात धमात हैं सब लोग, चारिउ के चारिउ जने जत्ते इनके भाई हैं, ई हैं सब जने, और अच्छा समधी जी कमात हैं, सब कुछ है, कौनो कमी नहीं। तुम राज करिहो बेटा, राज। ठीक है पापा, आप तो इतना समझदार हो, इतना फ्रैंकली हो मेरे से, अगर कोई कमी लगी बाद में तो फिर मैं आपसे जवाब लूंगी इसका। फिर जबान चलाई चपड़ चपड़, इस लड़की की यही आदत तो मुझे अच्छी नहीं लगती। पढ़ा लिखा के ना एकदम बेकार कर दिया लड़की की, तमीज भूल गई लड़की तुम्हारी जो सर पे चढ़ा रखा है। मम्मी, मेरा रिश्ता हो रहा है जिंदगी भर के लिए, तो मैं बात ना करूं? और मम्मी, मुझे लड़के से बात करनी है। अरे चुप्पे रहिहा थोड़ी देर। सासू मम्मी, बुरा न माना तो आपके लड़के से 2 मिनट हम बाहर अलग बात कर सकी थे? नहीं, हमरे घर मा ये अलाउड नहीं ना। जौन सास देख लिया, लड़की पसंद कर लिया थे, वह हमार बेटा लोग पसंद कर लिया थे। हाँ ना मा जवाब दिए के परत उनका खाली बस। अगर सास कहिस हाँ तो फिर बेटा कही हाँ, बातचीत अलाउड नहीं ना। वो तो कहो चेहरा तुमका दिखाई दीन गा, ये तो बहुत बड़ी बात है। अरे ठीक है बहन जी, आप बुरा ना मानो, कौनो बात नहीं ना। अब देख तो सुन तो लीन गवा, बात बतकही सामने तो होई रही, अब का बात करे कहीं, जौन बात बतकही करे क होए बियाहे बाद करे जाए। सुन लियो बेटा, बहिनन से नियम कानून जाए के अपनी दोनों जेठानिन से सीख लियो, ठीक है? वही की बाद घर मा रहेव अच्छे से। कौन नियम कानून सासू मम्मी जी, ये सब नॉर्मल है। अरे चुपा रहिहो थोड़ी देर, पकड़ पकड़ लगाए होई। कतने का जनी तुम्हरे पकड़ पकड़ से का जनी कतने रिश्ता कैंसिल होई गए। और चुप्पे रहा थोड़ी देर, हमका बात कराई दियो, अपने पापा के बात कराई दियो। बहन जी, अपनी बेटी की तरफ से हम माफी मांगी थे, लेकिन रिश्ता तुम्हरे घर मा होई बहन जी, आप टेंशन ना लियो। चलो ठीक है, फिर फटाफट अपन डेट निकलवावा जाओ, चट्ट मंगनी पट्ट बियाह करो, हमार बेटा बम्बई जाए वाला, वही का इतना टेम नहीं ना। बेटा स्वीटी, आप टेंशन ना लियो, शादी के बाद थोड़ा बहुत चेंजेस होती हैं, बाकी उनके घर मा कौनो दिक्कत नहीं ना। ठीक है पापा, शादी तो करूंगी लेकिन एक शर्त पे। यहाँ तो बात करने नहीं दे रही हमारी सासू जी, बाहर मिलके मैं अकेले में कभी न कभी जरूर बात करूंगी, अगर आप इजाजत दें तो। अरे मेरी स्वीटी, जाके बात कर लेना। अरे लड़का रोज ना अपनी कंपनी में जाता है गाड़ी लेकर, रास्ते में उसको रुकवा लेना, आराम से लिफ्ट देकर बैठ जाना और गाड़ी में बात कर लेना, जो भी इंटरव्यू लेना हो ले लेना। ओ मेरे स्वीट पापा जी, I love you पापा। आप ही तो अच्छे हो, आप ही तो समझते अपनी बेटी को, बाकी मम्मी कहाँ समझती हैं। अच्छा ठीक है बेटा। लड़का देखने में तो हैंडसम है, लेकिन हमें तो खुद पर्सनल इंटरव्यू लेना है, पूछना है कहीं ये नशा तो नहीं करता है, पुड़िया तो नहीं खाता है, कहीं ड्रिंक तो नहीं करता है, ये सब तो हमें पसंद नहीं, तो बाहर तो इंटरव्यू ले ही सकती हूँ। अच्छा चलो समधिन, फिर चलाई दियो। ठीक है समधिनी। ससुर जी, जेठ जी, अस तीन ही जने लियो, आज अपनी मनपसंद का खाना खाई लियो। आज सासू अम्मा नहीं ना, आज गई छोटकऊ का देखवही करावे, छोटकऊ के लिए लड़की देखे। हाँ, सही कहेउ, नहीं तो अम्मा होती ना तो फिर ई बीत का खाना हमका पंचन के कहाँ नसीब रहा, जौन वे कहिहें घर मा वही बनत है। वही तो कहेन खाई लिया जाओ जल्दी जल्दी। अबे सासू अम्मा नहीं ना, नहीं आई गई हैं तो फिर ये बहुत चिल्लइहैं, उनसे बिना पूछे छोला पूड़ी आज बनी है। अरे छोटका, बड़का कहाँ गई, वे नहीं दिखाती हैं? अरे जेठ जी खाना खाई लियो, जेठानी जी गई कंडा पाथे, हमसे कहिन सबका खाना घर भरन के खवाए पियाए दियो। हे पतोहिया, एकदम ठीक करी रे, खाना हमरे खाए का मन रहा छोला पूड़ी बहुत दिन से, लेकिन अपनी बुढ़िया के मारे कहि नहीं पाइत रहेन। अब जनतुए हैं, बुढ़िया का शासन घर मा चलत है, अपने आगे कहाँ कहू का मानत है, कहू का मन का खाए पिए दिया था। एकदम सही करे, एकदम सही तुम। यही लिए तो हम कहन आज बनाए दई, सासू अम्मा तो है ही नहीं ना। एकदम बढ़िया करे पतोहिया, फटाफट खाए ले, नहीं आई जे बुढ़िया, कौनो ठिकाना नहीं ना। ई का चल रहा है ई घर मा, हैं? का बना है आज हमरे बिना पूछे जाँचे? किंचव चली नहीं गए अपने बेटवा के खातिर लड़की देखे, हियाँ मनमानी चले लागी। अरे मोरी मैया, अब का होई? अब तो हमहू का हल्ला दिए बुढ़िया हमारी, आ इन्हों सबन कहिहाँ। कही तरह न हाली हाली खाए लियो। अरे सासू अम्मा रहाई दियो ना, अब ई पंचन का मन रहा सब जनन का छोला पूड़ी खाए के तो बनाए दीन गवा सासू अम्मा। ए पतोहिया, तो ज्यादा ना बोल, नहीं अबहीं तोइका हम कनपटियउबै, निकल यहाँ, निकल यहाँ से जल्दी। ठीक है सासू अम्मा, जाई थे। छोला पूड़ी खइहैं, छोला पूड़ी खइहैं। हमरे बिना इजाजत के ई घर मा खाना बनत है। अरे अम्मा, बन गा रहा है तो अब खाई देतू ना। हाँ अम्मा, कौनो बात नहीं, भैया लोगन कहिया खाए देतू, खेते में काम करके आवत हैं, अब पापा भी खेते में काम करके आवत हैं, खाना वाना जौन इनका मन रहा खाए देतू। अरे बेटा, तोय नहीं जानत, हम ये घर के मालकिन हन, हम, हमरे कहे पर जौन कहबे जौने बनी। दाल भात, दाल भात बहिन खवाई तुमका सबन कहिया, दाल भात बने के चाही। हमार राज चली, अपन राज चलावे कहू जने कोशिश ना करियो घर मा। ये बुढ़िया कब सुधरी ना, अपन राज चलावे के चक्कर में यहाँ कहू खुशी नहीं देखात इका। हमका नहीं खाए दाल चावल। हाँ तो नहीं खाए तो जा बुढ़ऊ, कौनो जरूरत नहीं ना। हमहू जाई जाए, हमहू का नहीं खाए। हाँ, हाँ, जा, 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 सबके सब जा। देखित कत्ते घंटा भूखे रहत हो, देखित कहाँ मिला तुमका खाना। जब सब जने चले गए तो हमहिन का करी खाए के, हमहू का नहीं खाए। अरे अम्मा, इतना शासन ना चलाओ, खाए लीन दीन करो सबके मन का। अरे नहीं बेटा, शासन ना चलउबे तो इनके ऊपर ढिलवाई धरबे तो तीनी पतोहिया हमें ना सुधरिहैं, सबकी सब वही तन की बन जइहैं। अबे तो दुई है, काल से तोरी आई तो तोरी ना सुनी। अच्छा, ई बता बेटा, लड़की तोहका पसंद आई कि नहीं? अरे अम्मा, हमार पसंद देख रहे, तुमका पसंद है, तुमका रखे का है, जाना हमका ठीक है। हमका कौन हियाँ दिन भर रहा का है, सुबेरे फैक्ट्री चले जावा करबे, शाम का आवा करबे, दिन भर तो तुमहिन का बई परे है, तुमा पतवा। अरे बेटवा, तोहिन हमार असली बेटवा आही। चला बेटवा, डेट वेट फिक्स होइ जाए, अपन तुम्हारी बियाह होइ जाए, छुट्टी पाई। पापा जी तो यही वाले रास्ता में बताइन है कि विमलेश यही रास्ता से अपने कंपनी का जात है, तो अउते हुइहैं, टाइम तो होइ गवा। अरे, आप यहाँ स्वीटी? क्या मुझे लिफ्ट मिल सकती है? नहीं, नहीं, लिफ्ट क्यों मिलेगी? अभी हमारी तुम्हारी शादी नहीं हुई है, अभी हम नहीं बैठा सकते हैं तुम्हें। अरे यार, बैठाओ ना, तुमसे कुछ बात करनी है। देखो, उस दिन मैं बात करना चाहती थी, लेकिन तुम्हारी जो है मम्मी ने बात ही नहीं करने दिया। वो ऐसा है ना, हमारे घर में ये सब अलाउड नहीं है कि लड़की लड़का अकेले मिलें या फिर बात करें या फिर ये सब, शादी के पहले कुछ भी अलाउड नहीं है। कैसी है मम्मी जी तुम्हारी, हाँ? पूरे जन्म जन्म का रिश्ता निभाना है तुम्हारे साथ जिंदगी भर के लिए, तो कुछ तो फर्ज बनता है ना कि हम लोग थोड़ी देर आपस में बात कर लें और डिस्कस कर लें, पूछ लें जो भी पूछना हो। अच्छा ठीक है, पूछो, क्या पूछना चाहती हो? वो क्या पूछना था कि सिगरेट पीते हो? अरे ना बाबा ना, सिगरेट विगरेट ये सब हमें पसंद नहीं है। पुड़िया? नहीं। ड्रिंक करते हो? नहीं। यानी कि तुम्हारे अंदर कोई नशा नहीं है? अरे नहीं भाई, कैसी बात कर रही हो? नशा वशा से तो मुझे खुद ही बहुत गुस्सा आती है, जो लोग खाते पीते हैं। कहीं तुम झूठ तो नहीं बोल रहे हो? अरे नहीं स्वीटी, मैं झूठ नहीं बोल रहा हूँ। वैसे यहाँ से अब जाओ जहाँ तुम्हें जाना है, और अब फटाफट हमारी तुम्हारी शादी होने वाली है, और ज़्यादा बाहर मत निकलो ऐसे अकेले, ठीक है ना? और मुझे कंपनी जाने दो, अपने फैक्ट्री जाने दो, वहाँ सभी वर्कर इंतजार कर रहे हैं। क्या मुझे पीछे बैठा सकते हो? नहीं, अभी नहीं बैठा सकता हूँ, शादी के बाद बैठना। ओहो, कितना लड़का भी वैसा ही, जैसे माँ वैसे बेटा। चलो अच्छा ठीक है, बाय। मुझे जो पूछना था पूछ लिया। ठीक है, आप निकलो पहले। नहीं नहीं, आप निकलो पहले। लड़का तो वैसे ठीक लग रहा। चलो, सारी मन की शंकाएं दूर हो गई। अब लड़का ठीक है तो रह गई सासू मम्मी की बात, तो उन्हें तो हैंडल करना ही पड़ेगा। हे भगवान, हियाँ तो हमारी दोनों जेठानी लंबे लंबे घूंघट काढ़े हैं, बड़ा मुश्किल होइ जाई ये घर मा रहना। चला, देवरानी जी तो बड़ी सुंदरी लगती हैं वो। हाँ, देखे नहीं बड़कई जेठानी, बहुत सुंदर देवरानी भाई, पढ़ी लिखी हैं। अरे देवर राजा पढ़े तो देवरानी काहे ना होइहैं। अरे गाओ बजाओ कि बतावे के परी, परछन आरती ऐसे कर ले अपनी पतोह के। परछी लिया हो दुल्हन धीरे धीरे, परछी लिया हो दुल्हन धीरे धीरे। परिछन कौनी करी सासू सुहागिन, परिछन कौनी करी सासू सुहागिन। परछी लिया हो सासू धीरे धीरे, परछी लिया हो सासू धीरे धीरे। परछी लिया हो दुल्हन धीरे धीरे। ठीक ठीक, बस बस, बहुत होइगा, बहुत होइगा। चलो लइ चलो अपने देवरानी का दोनों जनी अंदर। आ देवरानी। चलो बेटा, तुम थक गए हो, आराम कर लियो जाए। ठीक है अम्मा। बताओ, कितने कंजूस लोग हैं। आज हमारी शादी की पहली रात है, कमरा मरा तक नहीं सजवाए। अरे स्वीटी, ये क्या पहन रखी हुआ है? ये जो है कि पैंट और टी शर्ट, ये सब यहाँ नहीं चलेगा, ठीक है? साड़ी वाड़ी पहन के रहो यहाँ। अरे तो यार, अब तो अपने रूम में है यार, अब यहाँ कौन आ रहा है? हैं? अब सोने जा रहे हैं, डाल लिया है लोअर टी शर्ट, यहाँ कौन आ रहा है? सर पर से तो पल्ला ले रखा है ना चुन्नी से। देखो स्वीटी, मैं यहाँ के कुछ नियम कानून कायदे हमारे घर के थोड़ा समझा देता हूँ। देखो, हमारी बड़ी वाली भाभी और बीच वाली भाभी सब सर पर से पल्ला रखती हैं, साड़ी पहनती हैं। यहाँ सूट अलाउड नहीं है और जीन्स और टॉप ये सब अलाउड नहीं है, नहीं तो मम्मी डांटेंगी। मान जाओ यार डार्लिंग, साड़ी पहन लेना कल सुबह उठ के, कमरे से आने से पहले पहले सबको, कि कोई आ ना जाए, ठीक है? नहीं बवाल खड़ा कर देंगी मम्मी जी। मम्मी जी का शासन चलता है हमारे घर में। अच्छा अच्छा ठीक, हम साड़ी पहन लेंगे। पहले ये बताओ, आज हमारी पहली रात है शादी की, कमरा वमरा नहीं सजवाया तुमने जरा सा भी, हैं? ऐसे ही शादी मनाई जाती है क्या तुम लोग के यहाँ? अरे यार, वो मम्मी बोली कि कोई सजावट नहीं करनी, ऐसे ठीक है। यहाँ शहर के नियम नहीं चलते हैं ना यार। पता नहीं मैं कहाँ फंस गई। मेरे पापा कहते थे बहुत अच्छे घर हैं, बहुत अच्छे लोग हैं, बहुत अच्छे कमाते हैं, बहुत अच्छा, इनके घर में कोई चीज की कमी नहीं है। इतने कंजूस लोग हो कि रूम तक नहीं सजा सकते अपनी शादी में। अरे यार स्वीटी डार्लिंग, गुस्सा ना करो यार, आज हमारी पहली रात है, गुस्सा क्यों कर रही हो? अरे कुछ बूढ़े बुजुर्ग के नियम मानने चाहिए, कोई बात नहीं। अगर वो खुश हैं तो उनके खुश में हम भी खुश हैं, हम बच्चे ना, क्या फर्क पड़ता है? हम दोनों लोग आपस में खुश रहें, हमारी बॉन्डिंग अच्छी रहे, और क्या करना? सजावट से क्या होता है? मन सुंदर होना चाहिए, मन खुश होना चाहिए। और I love you Sweety, मैं तुम्हें बहुत प्यार करता हूँ। जिस दिन से देखा था ना, पहले ही दिन से मैं तुम्हें बहुत पसंद करता था, बहुत प्यार करने लगा था। या कौआ सबेरे सबेरे काँव काँव करत, चैन की नींद सोवे नहीं द्यात। हट, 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 हट। चलो भागे तो गवा, देखी जाए भला कौनी कौनी उठी आज। आज नइके दुलहिन से रसोइया का रसम करवाई लीन जाए, छुट्टी मिले अपन बनावे खाए सबके साथे। यहाँ लई लिया गुरु नाम सबेरे उठी, लई लिया गुरु नाम सबेरे उठी। सासू मम्मी जी, चाय ले लियो। चाय? बड़की पतोहिया, मझली पतोहिया, हियाँ दोनों की दोनों। अरे मोरी मैया, अच्छी खासी नींद सोइत रहन कि आज थोड़ा छोटकी देवरानी आई है, आराम से सोई लिया मैं। तउन मारी आज बूढ़ा जगाए दीन हमारी जल्दी से। अरे मोरी मैया, ई देवरनिया का यहाँ सबेरे सबेरे बिना पूछे कहू से, बिना पूछे पछोरे चाह वाह काहे बनाई लाई? यही से हमका लागत सासू अम्मा भड़की गई। क्या हुआ सासू अम्मा? अरे सासू अम्मा, हम सबके लिए चाय बनाए हैं, आप टेंशन मत लो। बढ़िया मैंने चना फ्राई किया है और चाय बनाया है, सब लोग खाओ नाश्ते में। बड़की पतोहिया, मंझली पतोहिया, सुन लिया कान खोल के, इका घर के जौन सारे नियम है, नियम कायदा समझाई दे कि बिना हमरे पूछे कुछ ई घर मा बनत चुनत नहीं ना, तो ई अपने आप चाय चना कैसे बनाई डारिस है? ए छोटकई देवरानी, आज तो बनाई डारे हो, लेकिन आज के बाद ही बिना पूछे उछे चाय वाय ना बनाए, ठीक है? ई बिना पूछे सासू अम्मा के घर में कौनो काम नहीं होती, बिना पूछे खानो नहीं बनत है। जौन इनका मन खाए के रहत, वह सब कऊ खात है, ठीक है? सासू अम्मा, पहले दिन गलती हो गई, माफ कर दियो। अच्छा सासू अम्मा, हमें नहीं पता था ना कि आपसे, लेकिन ये तो बात गलत है ना कि आपसे पूछ के ही सब काम हो। अगर मान लो किसी का चाय पीने का मन हो, भाई हमारी तो आदत पड़ी है, हम तो सुबह सुबह चाय पियेंगे। का कहे पतोहिया? हैं? हमार कहा ना मनिहैं, हमसे जबान लड़इहैं। छोटकौना, अरे छोटकौना! अरे दादा, दादा, बवाल खड़ा कर दीन बुढ़ंचा सबेरे सबेरे। अरे सासू मम्मी, एमा उनका आवाज लगावे कौन जरूरत ही? अब हमार आदत पड़ी है, हमार सर दर्द हुए लागत, तो चाय बना के कप पी लेबे तो का होइ जाई? का कहे रे पतोहिया? मतलब जौन हम कहबे सुने के तैयार नहीं। अरे सासू मम्मी, इतनी मेहनत से हम चाय बनाए हैं, आप हमारी बनाई हुई चाय फेंक दियो। एक बार पी के तो देख तो कितनी टेस्टी हम चाय बनाई थे। टेस्टी बना चाहे टट्टी बना, चाह मतलब चाह होत। आ चाह ना पी जाई सबेरे सबेरे। आज के बाद ई घर मा चाह ना पी जाई। लेकिन काहे सासू मम्मी? अरे चाहे तो है, कौनो हुआँ अमृत थोड़े है। काहे का मतलब ई घर मा हम जौन कही, जत्ता कही, वत्ता ही शासन चलत है। अपनिया मन मर्जी कऊ पत्ता नहीं हिला सकत है। हम जाइत जा दुआरे बैठे जाइत, समझाए देत ना बड़की पतोहिया, मंझली पतोहिया। ठीक है सासू अम्मा, समझाए दे अब। अब हाँ, नाश्ता में यहाँ तनी के जौन है कि बरा बनाई लियो और गुड़ से सब जने खाई लियो गुड़ बरा। गुड़ बरा? अब हाँ, वही के बाद ही छोटकी पतोहिया से खीर बनवाए दिया बड़का तुम, ठीक है? अपन जौन है कि पहली रसोई होइ जाए। ठीक है सासू अम्मा। आई है, आजे आई, आजे अपन राज चलाउब शुरू कर दिहिस। ए छोटका, आज के बाद जौन जौन समझाई हिंदी में समझ लिया। लेकिन जेठानी जी, इसमें गलती क्या है मेरी, बताओ? पहली बार मान लो मैंने चाय बनाई दिया है तो क्या हो गया, हैं? आराम से पी लेती, क्या कभी इन्होंने चाय नहीं पिया होगा सासू मम्मी ने? अरे जौन है देवरानी जी, चाय वाय सब पीती हैं, लेकिन इनका कहे का मतलब है कि घर में इनके बिना पत्ता नहीं हिलत है। ई जौन कहिहैं वह खाना बनी, और जौन कहिहैं वह नाश्ता बनी, और जौन कहिहैं वह घर में काम धंधा होई। ई आपन चलौती हैं आपन, इनके बगैर कहे एक पत्ता ही घर में नहीं हिलत है। आ ई नहीं नहीं, पूरे घर के मनई, हमें ससुर जी सब कऊ इनका डेरात है, इनके शासन में रहत है। चलो घूंघट वाली बात तो मैं मानती हूँ कि चलो भाई, थोड़ा साड़ी पहन के गांव के लुक में रहना है, घूंघट ऊंघट डाल के, लेकिन इसका मतलब ये थोड़ी ना कि हम जो मर्जी हो जो खा पी भी नहीं सकते हैं बना के, चाय भी नहीं पी सकते अपने मन मर्जी का। हे देवरानी जी, हम जानी तुमका तकलीफ होई, हमहू पंचन का बहुत तकलीफ भय, लेकिन कुछ नहीं कर सकेन, और तुमहू कुछ नहीं कर सकतू। ई घर मा समेट के ही तना रहि जावा जाई सब जने। क्यों, जेठ जी कुछ नहीं बोलते हैं? ना ना, कऊ कुछ नहीं बोल सकत है उनके खिलाफ। वो हिटलर सास है, हिटलर सास। अपन पूरा हिटलरगिरी झड़ती भई शुरुए से, उनका तो ससुरो जी डेरात ही। अच्छा। अरे मरि गई तीनों के तीनियों, फटाफट लइके आओ, जौन जौन कहेन। हे दीदी, हमार चाय पिए के बहुत मन करत है। हम सबेरे सबेरे चाय नहीं पीत है, तो हमार मूड पिराए लागत है। लेकिन देवरानी जी, अब हियाँ यही तना नियम से रहे के परी तुमका, जौन है, का करिहौ फिरी। हमरा पंचन के बहुत पिए के मन करत रहा, लेकिन यही तना हमहू पंचे अपन मन मार दीना है। हाँ देवरानी जी, अपने आप का संभारो, रोओ ना। अजीब घरन मा परेन है, नियम शासन चलावे के चाही बड़े पुरखा लोगन का, लेकिन इतना न चलावे के चाही कि जौन है हम पंचे अपने मन मर्जी का कुछ करी नहीं सकित है। अरे पूछो ना, पूछो ना देवरानी जी, हमरे पंचन के मनसेधुन कइहाँ तो जैसे नौकर, जैसे नौकर लगाए रहती खेतन मा पातन मा। इहाँ कबो लरिका का लरिका के तरह नहीं समझिन है। एक तो खाली तुम्हरे मनसवा आया नहीं, हमारे छोटकई देवर, खाली उन्हीं का थोड़ा बहुत, चाहे जौन अपन बम्बई उम्बई में कमात रहे, बाहर रहत रहे, चाहे जौन मया आवे, नहीं तो न तो बड़कऊ का न तो मंझिलऊ का, दोनों जनन कइहाँ खेते मा इहाँ लगाए रहती हैं, जैसे नौकर दुरियावा करती हैं। और वही तना ससुरो जी का। अउ का, कबो मरजाल की बैठे दिए सास, कहिहैं तुरंत कहिहैं, "जाओ खेते, पानी लगाया, यहाँ बैठे कौनो जरूरत नहीं न, जा ई कर ला, जा ऊ कर ला।" अपना अपना हिटलर सास की तरह बैठी रहती आराम से। तो भैया बहिनी, ये लोग जितने हमारे दर्शक देख रहे हैं ये वीडियो, यही के आगे नेक्स्ट पार्ट कल बनी, वीडियो बहुत लंबी हो चुकी है, तो आप लोग कमेंट करके बताएं कि आप लोगन का पार्ट 2 चाहिए कि फिर नेक्स्ट दूसरी स्टोरी बनाई जाए। अगर पार्ट 2 देखे के है तो कमेंट में पार्ट 2 जरूर लिखियो आप लोग। बाकी जौन हमारे नए सब प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लिए, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट में अपनी अपनी राय जरूर लिखें। हिटलर सास पार्ट 2 देखे के लिए कमेंट करें कि पार्ट 2। तब तक के लिए भैया बहिनी ओरे राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। मोटकी, ए मोटकी, मोटकी। काहे का बूढ़ा मारे चिल्लात है? अरे बेचारी किंचा भा आराम करे तो है, तो तुम आराम करे नहीं देते उनका तीनों मिलिन का, बताओ। काहे बुढ़ऊ, रात कम परी जात है सोवे खातिर, हैं? जन दिन मा आराम करती हैं सब जनी। कौन धन्नी आ ढकेला के रहत हमरे घर मा जन इतना थक जाते हैं तीनों जनी जन आराम कर रही हैं हमें। बताओ, हमका काम है, बिना मतलब के तो हम गोहराइत नहीं हवे। अरे बूढ़ा, तो कौन तुमका ऐसा काम आइ गए है जौन मार यही लागे जरूरी है? अरे बा उठिया आवत जइहे तो बताइ दियो जौन काम होए तौन, कौनो जरूरी है यही लागे तुम काम बताओ? हैं, अपना तो रात भर आराम कर, दिन भर यार टहरत तो फिर आरामो करत हो, तो तुम काहे का नहीं कौनो काम कइ लेतू? ए बुढ़ऊ, हमरे बेटवन के फोन आवा रहा है, आवत है तीनों मिला, जाने, मंगाई झोरा वारा लौते दे देते तुमका, जाते सब्जी वब्जी बढ़िया ले आवते जाए, बेटवा आवत है हमार, का खइहैं पीहैं? काहे बेटवा तुम्हार जौन हवे खिचड़ी, जौन है भरता रोटी नहीं खाए सकते? जैसे हम पंचे खाइत है खिचड़ी और भरता रोटी, हमार पतोहिया खात है, वैसे तुम्हार बेटवे नहीं खाए सकते का? वो सब जने कहूँ का ऊ हुआ है। ए खवउबै काहे ना अपने बेटवन का खिचड़ी और भरता रोटी? बताओ भला, अतनी दूर से आवत है हमारे बेटवे, कमात धमात है, तो उन्हें सबका जौन खिचड़ी और भरता रोटी खवउबै, हैं? का बा सासू अम्मा, काहे गोहरावत रह्यो? भला सुना न त तुमका तीनों जनी का, जब अइहे त तीनों जनी अइहे साथे, नाहीं त कौनो देखाए परिहे। का करत जाती रही अतनी देर से, आय? अतनी देर गोहराए होई गए है, का करत रही है? जा एक ठो झोरा ले आओ, दे दे अपने बुढ़ऊ का, जाए साग सब्जी ले आवे जाए। हमार बेटवा आवत है तीनों मिला, समझ्यो? आ नीक का खाना पानी बनावा करियो, ई बताए दी थे पहिले तुमका पंचन का। आ जो किंचो बेकार खाना बना त सोचे रहे फिर तुम पंचे। ठीक है सासू अम्मा, जाए थे ले आए थे झोरवा। और कुछ लावे का है, यह लागे बताई दियो। और कुछ नहीं लावे का है। आ एक बात और जाने रहे, तीनों बेटवन खातिर हमरे नीक खाना बनायो खाली बस। अपना पंचे जौन बनावत खात है, वह बनावे खायो, नहीं तो सब जनी मार अंदर अंदर बड़ी खुश हुअत हुआ कि चलो अब नीक नीक खाए का मिले। तो उ नीक नीक खाए का ना पावत जइहे तुम पंचे, ठीक है? खाली बेटवन भरे खाना हमरे नीक बनावा करियो बस। ए, तुम्हरे बेटवने के मुँह है नीक, तो नीक खाना वही पंचे खाइन सकत हैं, हम पंचे कहाँ खाए सकित है? कब्बो जिंदगी में न फोने पे बातो नहीं करे देती बुढ़ियावा। आवत हैं अब की, अब की जिद कइ लिया, चली जाब बम्बई, हियाँ रहबे न करबे हमहूँ। कह दिया, अब लेके चलो हमका। जाओ, का खड़ी हो तुम तीनों जनी अब, आय? जाओ अपन काम करो जाए, टहल करो जाए, जौन करे के हुए। आ नीक के जौन खाना पानी बने के चाही, बताए दीत है। आ जौन हवे मिठाई उठाई बने डारे, अपन बेटवा हमारा तीनों मिलन का बड़ा नीक लागत है मिठाई। जाए के, गोझिया बनाई लियो जाए थोरे के, थोरे गुलगुला बनाए के धई दियो, कहाँ बामे बेचारे हुआँ कुल खाए का, जौन है अपने हाथे खात बनावत खात हैं, तो कम से कम जतने दिन हियाँ रहत हैं, दिन नीक नीक बनाए के दई दियो, खाई लिए, समझियो? ठीक है सासू अम्मा, जाइत है। चलो भैया, जय दिन बेटवे रहिहैं, तय दिन तनी के खाना मिली। गोझिया गुलगुला का जानी कतना दिन होइगा हमरे घरे बने दादा। चलो कम से कम बेटवे आवत, उन्हीं के बहाने खाए के तो मिल जाई नीक के। ए बुढ़ऊ, ढेर खुश ना हुआ, उ बेटवन के ताई खाली हमरे बनत है गोझिया गुलगुला, समझियो? उका नाम सुन के तुम्हरे मुँह मा पानी ना आवे। आ ढेर ना खुश हो कि बेटवा आ जइहैं तो तुमका खाए के मिल जावा करे। अरे बूढ़ा, ई तुम का कहत हो? अरे बेटवे रहिहैं तो का जौन हवे, हमका पंचन का खाहन का ना मिली, खाली उनहिन पंचन का दिया हो खाए का? तब का, बेटौनन खातिर अपने बनवाउत हन का, तुम्हरे पंचन खातिर बनवाइत है? आ एक बात हमार कान खोल के सुन लियो, जब बेटवा हमार खाना खाए बैठिहैं ना, तो वह जगह तुम डोली जावा करे, पहिले बताए दीत है। आ जब वह जगह बैठा रह जइहा, आ बेटवा कहिहैं, "आओ बप्पा खाए लिया बाय," तो बैठ ना जायो खाना खाए। ये हम पहिले बताए दीत है, बेटौनन से कहि दियो कि अबहीं हम ना खाब, हमरे भूख नहीं है, नहीं तो ठीक नहीं होए, बताए दीत है। नहीं सोचा निक्का खाना बढ़िया बेटौना खात, तला हमहू बैठ जाई, वह खानवा हमहू के मिल जाई। लियो सासू अम्मा, झोरवा ले आएन। अरे पहिले सुन लिया का का लावे का है। गोभी ले आयो, मटर ले आयो, आ टमाटर ले आयो, बढ़िया नीक दिया के, धनिया के पाती ले आयो, आ थोड़ा जौन है पालक ले आयो। हमरे बड़के बेटवा का पालक का साग नीक लागत है। आ जौन हवे का कही जात, मुरई ले आयो, एतना कुल ले आयो, ठीक है। अब तुमका रोजे बाजार जाए के पड़ी हमरे बेटवा के ताई सब्जी लावे खातिर। अरे कौनो चीज बचे हुए बूढ़ा, यही लागे बताए दियो, ले आउब तुम्हरे बेटवन खातिर, समझो? आवत तुम्हरे बेटवा, चाहे तुम चली जावा करियो अपने बेटवन के साथे साग सब्जी लावे, और चाहे जौन हवे बेटवन का अपने पठाई दीन करियो। हम कहू का नौकर नहीं लाग हन, आज लाग धई दीत है, दोबारा हमसे कहो ना साग सब्जी लावे के, पहिले बताए दीत है। अब का खड़ी है ये नकढिट्टिनिया से? जा तू नहीं जा, अपन टहल करो जाई के, ये हमरे खोपड़िन पर खड़ी रही हो का? जाइत है सासू अम्मा, जाइत है। 10 दिन बाद। हे छोटका, ला जौन है बप्पा आवत है, बला लायन है, ला बच्ची निकाल दे जल्दी, खाना खाइ लिहैं बप्पा। जौन हवे अतना नीक खाना बना है, पूरी सब्जी खीर है, बेचारे को है जौन हवे खिचड़ी मिल जात है राती में, आ दिन में जौन है भरता रोटी देवा देती हैं बूढ़ा। अब है ही नहीं बूढ़ा, ला निकाल दे बहिनी, खाइ लिहैं बप्पा। आओ बप्पा, ए बप्पा, आओ जल्दी चलाओ। अरे बच्चा, बिना मतलब का परेशान हुअत जात हो। आज ई बुढ़ियावा देख ली तो तुहू सबका हजारन बात बोली, हमें तो जौन बोली तौन बोलबे करी। जौन हवे रह दे, हमका वह दे दे, भरता रोटी बनाए हुआ तो वह दे दे, हम वह खाए लियाबे बच्चा। हे बप्पा, बैठी जा, अबहीं बूढ़ा आई है ना, इनके पंचन के साथे गए हैं बाजारे, जौन हवे कुछ खरीदारी करे आपन, उनका लागी टाइम बूढ़ा का, तहले खाए पी लियो आपन, है नहीं तो का भरता रोटी खइहा, कुछ नहीं बनाए हैं हमें पंचे भरता रोटी, जौन है। अब वो सब जने आई हैं तो आपन खाबे करिहैं बापा अच्छे का, तुम खा लियो आपन, जा खाए पी के बैठो जाए, जब बूढ़ा कहबो करिहैं तो कह दे हमरे भूख है नहीं, हम ना खाबे। खा लियो बप्पा, जल्दी से खाइ लियो, नहीं तो ज्यादा बड़ी नरक होइ जाई बुढ़ियावा जब आई जाए तब। हमारे पतोहिया कतना नीकी हैं, बताओ तीनों मिला बेचारी। अब बुढ़ियावा बहुत जौन हवे ऊ करत है। का कही बहिनी, बेटौनन का एक्को मिनट के साथ नहीं छोड़त है, नहीं तो हम बेटौनन से कुल बताई दीत कि ऐसे ऐसे भैया तुम्हार महतारी करती हैं, खानो पानी सोझे नहीं घर मा बने देती। खानवा बड़ा नीक बना है दुलहिन, बहुत नीक बनाए है बच्चा होरी सब जनी खानवा, बहुत नीक खाना तने दिन बाद मिला, आज पेट भर के खाए पायन है, जान लियो यह है। हे बच्चा, एक काम करो ना, तुमहू तीनों जनी आपन लइके बैठ के खाइ लियो, ताकि जब बुढ़ियावा आवे तो जाने ना पावे कि तुम पंचे खाए हो। खाइ लियो, उनका सबका आपन पाछे का दइ दियो, बनाए के धरिया रहो आपन, आ तुमहू पंचे लइके जाओ, आपन खाइ लियो जाए बच्चा हो, नहीं तो बुढ़ियावा जब आइ जी तो खाए कुछ ना पइहो। आ खानवा बहुत नीक बना है, जा खाइ लियो जाए। हे बड़कई जिज्जी, बप्पा सही बतिया बोल के गए हैं। चला हमहू पंचे खाइ लीन जाए आपन हाली हाली। जहली बुढ़ियावा आए तहली खाइ पी के माँज धोइ धइ दीन जाए, ओका पता न चली कि जौन हवे हमें पंचे खाइ लिहन है। अरे बहिनी, उ दिन देखतियो नहीं कैसे पीछा में आए खड़ी होइ गए रहा बुढ़ियावा, हमें पंचे जाने नहीं पावा रहा है। जौन हवे कहूँ वैसे ना आए के खड़ी होइ जाए दादा तो। हे बड़कई जिज्जी, भाई हम झूठ न बोलबे, हम का है ना कि हम अपने कमरा में एक थरिया परस के खनवा धइ आइन रहे, जाए तो वह खाइ लियाबे जाए हमहू। जौन हवे हमरे भाई, अब उ भरता रोटी नहीं खाए जात, तना नीक खाना बनाए रहा, तो ओकरे आगे भरता रोटी नहीं खाए जात है। अरे बहिनी, जौन है छोटकऊ देख लिहा तो का कहिहैं कि खनवा हियाँ काहे ढाँके है, रखे है? का देखे पइहैं बड़कई जिज्जी, जब सामने रखे हो ढाँक के तब तो देखे पइहैं। हे नाही तो, अरे सिंगारदानी में एक ठू उका खाली करे हन डोरा अपन, वहम बढ़िया रख दिहन है ढाँकी के खनवा, ताला लगाए दिहन हवे। का जाने पइहैं कि वहन का रखा हवे। जौन है चाबी पौवा द्याबे न करबे तो का खोले ओका देखे जइहैं। जौन है लेबे जाए तो खाए लेबे जाए के। चल रे मझली, तब हमहू पंचे परस लीन जाए। चल खाए लीन जाए। देखो छोटकी एतनी होशियार है, कमरा में अपने लुकुआए दिस खनवा। चल हमहू पंचे जन ऐसे कहीं जाए, अपन लेके चला जाए, अपने अपने कमरा में बैठ के खा लीन जाए। जली बुढ़िया आई तली खाए पी के किनारे होइ जावा जाए। अब बहिनी सब जनी इकट्ठा बर्तन मांजे में ना वो करियो, अपन अपन थरिया धोए धोए धई दियत जाए आप फटाफट। हाँ, हाँ, बड़कई जीजी, चलो, चलो, जल्दी खा लीन जाए, सही बात है। जल्दी बुढ़िया आए, तहली खाए पी के किनारे होइ जावा जाए। हे बेटवा, जा तुम पंचे खा लिया जाए, खाना वाना खा लिया जाए, तो अकिंचा आराम कइ लिया। हाँ, जब से आए, तब से कुछ न कुछ खरीदा ही न चला चला था बाजारे हमका लइके। हाँ, नहीं तो खा पी लिया, आराम कइ लिया बेटवा, जाओ। ए बप्पा, चलो तुमहू खा लियो, चलो। हाँ, अरे बेटा, तुम पंचे जा खा जाए। अब बप्पा तुम्हरे खाए ले हैं, जा तली तुम पंचे खा चले। अब आवत हैं बप्पा तुम्हरे। अरे अम्मा, काहे का बप्पा चले साथे, हमें पंचन का खाए लिया है आपन। अतने दिन आए होइ गए बप्पा, कहियो साथे नहीं खाए चलते, का बात है? अरे बेटा, कौनो ऐसन बात नहीं हवे, जा तुम पंचे खाए लियो जाए के, का हम थोड़ा देर से खाई है, एकरे मारा जौन हवे, जा तुम पंचे खाए लियो, अपन तुम पंचे भुखान होइहो, जा खाए लियो जाए गरमा गरम किंचप खाना, जौन है पतोहिए बनाए हुइहैं, बैठी हुइहैं बेचारी वो सब। अरे बप्पा, तो चलो तुमहू खाए लियो चले, का थोड़ा देर से तो खात है, कौन ही हमार बहुत जल्दी कही रहिन हवे हमें पंचे खाए का। देखो 12:30 बज रहा है और इससे देर कब खात हो? चलो खा लियो हमें सबके साथे तुमहू गरमे गरम। अच्छा तुम पंचे चलो, अब बप्पा आवत हैं, चलो तो, चलो तुम पंचे खाओ, चलो तहली का आवत हैं बप्पा, बप्पा तुम्हें चल के पीछे। ऐसे बुढ़हू काम कइन करियो, हम बताए दीत नहीं जाए बेटौनन के साथे बैठ के खाए लागो। अबहीं चला ना जाए, बेटौनन का खाए लिए दियो, तो अपन जाए अपन खाए, फिर वह भरता रोटी, समझियो? अरे बूढ़ा, तुम जस कहिया हम वैसे करबै। आज खाए लिए दियो तुम्हरे बेटौन का, खाए लिए दियो, जब जन बेटवे तुम्हार खाए हैं तो हमार पतोहिया गोहरइहैं तो जाबे हम अपन भरता रोटी खाए लियाबे जाए। तुम काहे का हमार परेशान हुआ, तो तुम्हरे बेटौन के साथे बैठ के ना खाब कहियो खाना बूढ़ा। अच्छा मोटका, एक बात हमका बताऊ, हमका सबका आज 15 रोज होइ गा आए, और जौन हवे बप्पा हमरे सबके साथे खाना काहे नहीं खाते? हे जी, उ जौन है बप्पा देर से खात है, यही के मारा जौन है तुम पंचे जल्दी खा लियात है। अब बप्पा उतनी जल्दी खाते नहीं खाना कब, तो वही के मारा जौन है नहीं खात है, और कौनो बात नहीं है। का जानी काहे भौजी, हमका लागत तू पंचे कुछ छुपावत हो, बप्पो जौन है कुछ छुपावत है, और तुमहू पंचे कुछ छुपावत है। आखिर बात का है? ये से कौन बात है भौजी, जौन तुम पंचे बतावत नहीं हो? हे भैया, उ अम्मा जौन है। का अम्मा जौन है मोटका, का कहे जात रहिउ? हाँ, बताऊ तो नहीं का अम्मा कहे जात रहिउ है, का अम्मा कह दिन तुमका पंचन का, बताऊ ई? यह देख, बुढ़ियावा का हमार जौन है एंटरी बहिनी, एन मौके न पे हुआ, जैसे पिक्चर उच्चर सीरियल उरियल में देखा को कुछ बतावे चलत है, तैसे तीकर एंटरी होई जात है, वैसे हमार बुढ़िया पट्ट से पहुँची जात है, का नहीं कहाँ जौन है। अरे सासू अम्मा, हम कुछ नहीं कहा जात, हम यह कहा जात हन कि अम्मा जौन है बप्पा से कहबा करत हैं कि जल्दी खा लीन करो, जौन हवे बेटउआ आए हैं उन्हें सबके साथे खा लीन करो, लेकिन बप्पा जौन हवे देर से खात हैं, वही के मारा तो है पंचन के साथे नहीं खात है खाना। अब खड़ी होई के यहाँ बात कहिन करा करिहो तुम पंचे कि टहला करिहो घर के। शायद देखी तो तुम्हारे पंचन के घर के टहल करम बड़ी ढिलवाही होई रही हवे। हाँ, नहीं तो चल अब खाना बनावे के जौन हुआ दूसरी टाइम के, अपन इंतजाम करा चले। जौन हवे फरा बनाई डारियो और खीर बनाई डारियो, फिर बिहजुनिया सबेरे बनाए रहे बिहजुनिया, फिर बनाई डारियो खीर, जानियो। और जौन हवे सब्जी बनाई लियो बढ़िया, गोभी मटर कुल रखा है, जा फट से कुल बनावे के तैयारी करो जाए। ए सासू अम्मा, अब कैसे फरा बनी जाई? जौने दाल वाल भिगोइन नहीं गए है। तुम तो जौने टाइम बोलती हो, तई जल्दी दाल कहाँ फूली जाई भिगोए के उठे तब? काहे, अबहीं कै बजत है? अबहीं 1 तो बजत है। जा भिगोए दिया जाए के अपन संझा ले फूली जाई, किंचा पानी गरमाई के गुनतुत कई के भिगोए दे दलिया। संझा ले फूली जाई, अपन पीस के बनाई डाला, जे तीन तीन जनी है का करी है? ठीक है सासू अम्मा, जाइत है। यह अच्छा मौका है, बूढ़ा से पूछ ले सबके ताई फरा बने कि खाली इन्हन पंचन खातिर बने फरा। ए हे सासू अम्मा, हम का कहत रहिन है कि सबके ताई फरा बने, कतनी दाल भिगोए दी जाए? ई का अम्मा छोटकी का कहत, सबके ताई फरा बने? अउ का नानी, सबके ताई नहीं फरा का जन हवे, थोरे मनइन खातिर बने फरा, हैं? औरा कुछ बनौबे है का? तो नहीं सासू अम्मा, खाली यह जाने का है तो वही हिसाब से दाल वाल जाई भिगोए दी जाए के। ठीक है सासू अम्मा, जाए तो दलिया भिगोए दी तब। ठीक है बेटा, तुम पंचे बैठा था, हम अब्बा आए थे, जाए देखी जाए, जन दलिया वलिया ज्यादा ना भिगोए दे, काहे उनका पंचन का कौनो चीज का अंदाजा नहीं हवे। अब्बा जाए था आज नानी का बताई थे, जन लड़कन के सामने हमरे पूछती हमें, सबके ताई फरा बने, अब्बा आज इनका पंचन का फरा खवाई है, रही जाए ये। ए भैया, हमका का जानी काहे लागत है, पंचे कुछ न कुछ तो छुपावत हैं। नहीं, जन है हमरे मलकिन कहे कि ई का कहिन अम्मा से कि सबके ताई फरा बने, कुछ बात तो जरूर है भैया। हाँ छोटुआ, जब से आयन है बम्बई से, तब से देखित है बप्पा का जौन हवे, हमरे पंचन के साथे कबो खाना खाए नहीं बैठे, त कहा किन गए है। और जौन हवे ना, जौन है देखो, हमरे से पंचन से बस बोले बतवाए, ना कहूँ साथे बाजार हाट आवत जात है। कौनो तो बात हइये है। अब की जौन है पता नहीं का अइस बात है कि जौन हवे बप्पो नहीं कुछ बतावत है, इनहू पंचन से पूछेन, अपने मलकिन से, तुम्हरे भौजी से पूछेन, लेकिन यहू कुछ नहीं बतौती। आज कुछ कहे चली तो अम्मा आई गई, कुछ तो बात है का पता तो लगवहिन का परे। महू सभे पता नहीं कहाँ जौन हवे, बिना मतलब के बतकही मा ऊ करा बाट्यो। अइसन कौनो बात नहीं कर, अइसन कौनो बात होते तो मेहरारू होरी हुए, वो सब जनी बतौती ना बहिले। अब तक भरे में सब जनी बोली दिहे होती, बताए दिहे होती। अच्छा चला, चला, देखा जाए, बप्पा खेते कोरिया गा रहे, चला हमहू पंचे चला जाए, देखा जाए का बप्पा खेते कोरिया गा हैं, कुछ काम वाम होए तो चला कराई लीन जाए, जहुली खन तीनों जने तहुली को। हे छोटका बहिनी, जौन तुम बूढ़ा से पूछ लिहु उनके पंचन के सामानवा ना, कि सबके ताई फारा बने, देखियो चाहे बुढ़िया तुमका हजारन बात बोली पाछे का, यह जाने रहो तुमका इहमे नहीं बोले के रहा बहिनी। हे बड़कई जीजी, त का करी? कब तक यह मेर चले अपने घर मा? हाँ, नहीं त वो पंचे जन हवा 5-10 रोज बाद चला जइहैं, त फिर वैसे हमरे पंचन के साथे होई, त कम से कम वो सब जने जानी त जाए, नहीं वैसे चला जाए, कोई जाने न पइहैं। बताओ भला, चला हमार पंचन का है बूढ़ा, चला कौनो बात नहीं करती, हमें जौन करती हैं तौन, लेकिन बप्पा के साथे वही मेर करती हैं। अरे बप्पा का मनई नाई, बताओ भला, उन बप्पा का नहीं खाए के चाही? नीक नुआहर बनता है, उनके लइका आए बनता है, तो बप्पा नहीं बैठ के साथे खाए सकते अपने बेटवन के साथे? हे छोटका बहिनी, बात तो तुम्हार सही है, लेकिन का कीन जाए, बूढ़ा को थोरो केउ समझाए सकत है। यह जान लिए तुम्हार बतिया सुन के उनके आगे लाग होई देही भरिया मा, लेकिन अब का करें, उनके पंचन के सामने कुछ बोल तो सकती नहीं रही हम, जानियो। हाँ नानी, हुआँ नहीं बोल सकत रहिन, वही का तो तुम पंचे फायदा उठावा चाहियो। ये हरियन सुनती न जनी, आज तुमका पंचन का हम बताइत है, खवाइत तुम्हार पंचन का फराब। कै रे घुंघटारी, फरा खाबे तै, हैं? फरा खाबे? एक बात हमार कान खोल के सुन लिया, सबके ताई खिचड़ी बनाए, खाली तीनों लड़कवन खातिर फरा खीर, आ जौन हवे सब्जी बनायो बस, और सबके ताई खिचड़ी न बने, बताए दीत है। बहुत ज्यादा फरा न बनाए डारियो, ये पहले बता दी, नहीं जान लिया तुमका पंचन का फिर। अरे सासू अम्मा, उन्हन पंचन खातिर खाली बनउबे हम पंचे फरा, हम पंचे अपने खातिर ना बनउबे। लेकिन सासू अम्मा, एक बात कही, बप्पा खातिर बनाई दिए दियो फरवा। कतना दिन होई गए बप्पा नहीं खाएन है फरा, सासू अम्मा। हे मटका, जतना कही वतना ही करा, बड़ी बप्पा वाली ना बनो, ठीक है? ए नहीं तो बुढ़ऊ के वैसे देखत है ठंडी में परेशानी होत है, आ खाना खाने फरा वरा नुकसान कई दिए, कहूँ हजम ना हुए तो चले जौन हवे दवा दवाई करवावे चले आए। जतना कही तो वतना करो, खिचड़ी दीन करो बुढ़ऊ खाली संझक बनाई के, और उनके लिए फायदेमंद रहे, समझियो? ए सासू अम्मा, तुम्हरे ताई फरा बनउबे कि खिचड़ी न बनउबे तुम्हरे खातिर? अब का हमका फरा दिया है जौन हवे, वही मा से चार ठो हमरे ताई बनाई लिहे फरा, खिचड़ी उचड़ी ना हमका दिहे लागे, ठीक है? खिचड़ी खा लियो तो राती में बार बार जौन हवे पेशाब करे जाए के परत है उठी उठी दिन के जाड़े मा। काहे बूढ़ा, तुमका ना नुकसान करी फरवा? बप्पा का नुकसान करे, तुमका ना नुकसान करे का फरवा? हैं, तुमहू खिचड़ी न खाओ, फरवा तुमहू कतना मिले। अब तीने मनई भरे के बनी फरा, यह जाने रहो। जब तुम खइहो तो हमहू पंचे खाबे, और जब तुम ना खइहो तो हम पंचे ना खाबे, यह जाने रहो अब। ए छोटकी, ई का बोलत है? तो चुपाई मारे रहा, नहीं अब जान लिए हियाँ बवाले होई जाई दादा, जौन तुम मारे बोले डारत हो। बड़कई जिज्जी, यही बवाले के डेरात डेरात आज तालू कैसे रही गावा गा, ठीक है? जौन ये कहिन तौन कीन गए है, ये कहिन पानी पिया तो पानी पियत गएन, कहिन खाना खा तो खाना खात गएन है, कहिन सो तो सोवत गएन, कहिन जागो तो जागत गएन है। जौन जौन ये कहा किहिन बूढ़ा तौन तौन करेन है, यही के मारा ये यही मेर करत ही, ठीक है? अब वो पंचे आए हैं, जानी जाए इनका महतारी का करत है, तब्बे ठिकाए, यह जाने रहो, नहीं तो हम तो अब यह घर मा रहबे ना, फैसला होई जाए तब्बे उनका पंचन का हम बम्बई जाए दियाबे। ये हम पहिले बताए दी थी, यह मेर हम ना रह पउबे। बताओ, तीन मनई के चली फरा बनाई, खीर बनाई, सब्जी बनाई, और ओके बदिया अपने तीन मनई, चार मनई खातिर जौन हवे ओका बनाई, खिचड़ी बनाई। अब बुढ़ियावा फरा खाए, खवाई भी नहीं आज फरा। अब फरा बनी तो सबके खातिर बनी, नहीं आज खिचड़ी न बनी सबके खातिर बने। यह जाने रहे बूढ़ा टूढ़ा। अरे मोरी मैया, कहूँ हमरे बेटवन से बताए न दिए छोटकी। अरे दादा हो दादा, ये तो विधुआए गे दादा। लाओ कहि दे जाए बनाई लिए सबके खातिर, नानी बनाई डारे फरा, मरी जाए खा लिए जाए, 8-10 रुआ जाए कौनी मियाँ निबुक जाए दादा, ओहके बदिया तब इनका पंचन का हम बताइत है। जा अच्छा जा, बनाई लियो फरा, सबके ताई बनाई डारी फरा खीर सब्जी। जा खा लियो तुम पंचे चार चार ठू, लेकिन बहुत झउआ भना बनाई डारी कि बासी छौंक के खात जाओ। आई गई बूढ़ा लाइन पे। तुम सोचत होइयो कि 10 दिन का बात है, ओके बदिया पंचे चला जइहे, तो मेर का तो देखा ही 10 दिन में तो तुम्हार हम अकल ठिकाने ले आइत है। भैया बहनी, अरे आज के वीडियो यहीं तक। आगे इमहन का होए, इका जाने के लिए कल के वीडियो जरूर देखत जाए आप सब। धन्यवाद।